जय श्री कृष्णा, राधे राधे। और खिचड़ी कल हो, खिचड़ी एक अइसन त्योहार हो ना कि जौने से बिटियन के नैहरे से बहुत सारी याद जुड़ी रहत है। त ई बिना एक दुइ त्योहार त लड़किन का एकदम मेन होत है नैहरे के प्रति, एक रक्षाबंधन, दूसर खिचड़ी। खिचड़ी चाहे केतनउ एज होइ जाए, चाहे केतनउ भी नैहर देखे न पूछे, उ अलग बात बा। खिचड़ी आउब बंद होइ जाए तबहु, लेकिन न मनई आशा देखत रहत है नैहरे क। त चाहे अपने केतनउ भरा रहे, लेकिन नैहरे बिना न एक ही बस ऐसे ही कुछ भी आए जहीं लेके न, तबो इहो है कि हमरे यहाँ से केहू आए रहा। त एक रक्षाबंधन, एक खिचड़ी, दुइ चीज नैहरे बिना बहुत बहुत याद आवत है नैहरे क। त ये बिना भैया अपने बिटियन के ना दुइ त्योहार पे त कभौ न भुलाए चाहे। रक्षाबंधन और खिचड़ी बहुत ही महत्वपूर्ण उनकर त्योहार हउवे। और ओसे नैहरे के इतना सारी याद जुड़ी रहत है ना कि अगर आवे में कम पीछे होइ जात है ना त बहुत याद आवत है, बहुत कमी महसूस होत है। त ये बिना ना रक्षाबंधन पे और खिचड़ी पे समय निकाल के अपने बहिन या बिटिया जे होई पहुँचे चाहे, आगे पीछे ना पहुँचे चले, पर रक्षाबंधन पे और खिचड़ी पे तो जरूर पहुँचे चाहे। और हमार मम्मी रहिन ना, तो वो पहिले खिचड़ी भेजत रहिन, कभो पीछे ना, माने लेट ना होई। उन कहे कि माने हम पहिले भेज दे, हमार बिटिया जहिया इंतजार न करे। अब तो मम्मी ना आई हन, खिचड़ी अब आवत है, समय से पहिले ही आवत है, लेकिन फिर भी उनकर याद बहुत आवत है।